एक ठू कहावत है कि जब अन्हरन के देखाई लागत है, तो उ सबसे पहिले उहै लाठी फेंकत है, जवन जिंदगी भर वका सहारा दिहिस है अउ वका राह चलै का सिखाइस है। बड़के बप्पा, ई ना भुलाव, तोहार लाठी हमही रहेन। केतना दाईं तुहका गड़हा म गिरे से बचायन है, केतना दाईं तुहका जूता लात खाए से बचायन है। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है तो ऐसी बाणी बोलते हो। अरे का भ कल्लू बेटवा? बैठो समझावन काका, बताइत है। हम बड़के बप्पा से कहन कि हम्मै खरती चश्मा बनवाई दियो। तब वै कहत हैं, हम्मै देखत है तै, हम 65 साल के होइ गयन है, लेकिन अबहीं हमरे वैसे देखाई परत है एकदम टकाटक। हमरे आज तक चश्मा नाई लाग। तो हम कहन कि चश्मा इंसान के लागत है, कब्बो घोड़ा अउ गदहउ का चश्मा लगावत देखे हउ? बताओ समझावन काका, कवन गलत कहन हम? नाही, बात तो तै सही कहे, लेकिन उनका बुरा लाग गए तो तुअर कवन गलती? यतनै बात कहन रहा, हम्मै भगाए दिहिन अपने घर से। कहे लागे, "भाग जा हमरे घर से, देखाई ना परे दुबारा तै।" तब तो मामला गड़बड़ होइ गए। कुछु नाई, वै हम्मै हेरत हैं। ऊ काहे? जनतेउ नाई समझावन काका, हम उनके मोबइलिया मा बड़की अम्मा के नंबरवा ब्लैक लिस्ट मा डार दिहन है। अब जब जब बड़की अम्मा फोन लगइहैं उनके पा, तब तब बिजी बताई। अउ जब बड़की अम्मा वन्हें दौरइहैं लइके सोटा, तो वह हमरेन घरे अइहैं। वाह भाई कल्लू, मान गयन तुहका। समझावन काका, ई बरवा घामे मा सफेद नाई भवा है कल्लू के, बहुत दिमाग लगाए दिहन है। लेकिन बरवा तो तुअर करिए है कुल। अरे बात समझा करो यार, समझदार के लिए इशारा काफी हुअत है। अब गदहा हुआ तो डिटेल मा बताई। नाई नाई, समझ गयन हम। दिल दुखी हो गया है समझावन काका। तो तू काहे परेशान हुअत हौ कल्लू? परेशान हुए तोहरे बड़के बप्पा। परेशानी हम्मै एक्को पैसा क नाई है, परेशानी ई है कि टइमिया नाई पास होई हमार। अब वनके सथवा रहत रहन तो दिना बीत जात रहा, कहूँ यह गल्ली तो कहूँ वह गल्ली। अरे तो दिन बितावे क है तो कौनो दर दुकान बिजनेस कइ लियो यार, चार पैसा क मनइउ रहबो। किहे रहन बड़के बप्पा कपड़ा कै दुकान। कपड़ा क दुकान तो बढ़िया है, अधिया मुनाफा है। एकदम रद्दी काम। अरे मेहररुए अइहैं, 20 ठू साड़ी उल्टुआए ढरिहैं, पसंद एक्को न करिहैं। हमार छोट के डील वका तहियावत तहियावत रात होइ जाए। अरे एक मेहरारू आए, पूरा दुकान उल्टुआए ढारिस, बाद मा कहत ही, "वह झोरा मा काव है, हम्मै ऊ देखाई दियो।" कवन पता पसंद आइ जाए हम्मै। हम कहन, "हे माते, वहमा हमार खाना है, अब चली जाओ, यही मा भलाई है।" बड़ी समस्या है यार। एक ठू आदमी आवा, कहिस कुर्ता के कपड़ा देखाई दियो। हम कहन, "लाइनिंग मा देखाई कि प्लेन मा?" ऊ ससुरा हमहू से बड़ा हैतल मनई। ऊ कहिस, "ना लाइनिंग मा ना प्लेन मा, हमका हेलीकॉप्टर मा देखावो।" अच्छा। अच्छा नाई घंटा, मारेन वका ससुरे के खोपरी फाट गए। वही दिन से दुकान बंद। तू दुकनिये गलत कइ लिहो कल्लू भइया, तुहे किराना के दुकान खोले के रहा। केउ धान, गोहूँ, चाउर, पिसान बेचै, 2 रुपया किलो वहू मा मिली। अउ दाल, चीनी, हरदी, मिर्चा, धनिया बेचबो तो 2 रुपया वहू मा मिली। खोले रहन समझावन काका, एक मिला रोज पूछे, "कल्लू भइया सूजी है?" हम कही, "हाँ है, केतना दइ दी?" उ कहियो खरीदिस नाई। ढेर दिन बाद हम समझ पायन, ई कहा काउ चाहत है। ऊ रहा होई लतखोर कौनो। एक लड़का आवा, कहे लागा, "हम्मै क्रीम बिस्कुट दइ दियो।" हम कहन, "क्रीम बिस्कुट नाई है, टाइगर बिस्कुट है, लइ लियो।" तो ऊ कहत है, "नाही भइया, क्रीम बिस्कुट हुए तो दियो, हम टाइगर बिस्कुट ना लेबै।" हम कहन, "ई काहे?" तब ऊ कहत है, "क्रीम बिस्कुट मा क्रीम हुअत है ना?" हम कहन, "हाँ, बिल्कुल हुअत है।" तब ऊ लड़िकवा कहत है, "टाइगर बिस्कुट मा टाइगर हुअत होई ना?" भगवान कसम, ऐसा भुकभुकी चढ़ा हमरे कि काव बताएं तुहका। एक बला टला नाई, दूसरी आई गवा। एक मिला, कहिस हम्मै गरम मसाला दइ दियो। वहका दिहन मसाला। उ कहत है, "ई तो गरमै नाई है।" हम कहेन, "इहै हुए भइया गरम मसाला।" तो उ कहत है, "तू भुग्गू बनावत हो हम्मै, ई तो ठंड है एकदम।" हम कहेन, "मसाला यहीं धइ दियो, कल्ले मा निकल लियो। नाई मसाला तो नाई, खोपड़ी जरूर गरम हुअत है हमार।" बड़ी समस्या है हो कल्लू, तू गलत दुकान कइ लिहो, तुहैं लइ लिहे के रहा ऑटो रिक्शा, बढ़िया पैसा कमातेउ। लिहन रहा, बहुत पहिले अटउए लिहे रहन। 10 रुपया मनई का किराया दिए क हुए तो 10 मिनट लगावे, वतने देरी मा 10 रुपया के डीजल जर जात रहा हमार। तो चार्जिंग वाला लिए के रहा तुहका। लिहन रहा यार, तब केउ पैसवै नाई दिए, कहे कवन पैसा लागत है तोहार? चार्जिंग कइ लियो, दिन भर दौड़ावो, केउ पैसवै नाई दिए यार। और जब बैटरी खराब भय है हमरे रिक्शा के, तो बैटरी नाई लगवाए पायन हम, बेची दिए के परा कबाड़े मा। ई धंधा और बिजनेस से बढ़िया तो नौकरिये है। ई नौकरी चाकरी तो पढ़ा लिखा मनई करत है, हम्मे वाल कम पढ़ा लिखा मनई तो सोझे सेठ बनत है। अब जाबे बम्बई, वह बनबे सेठ। कल्लू, हमहू के लिहे चलेउ यार। यह देखो, घर बसा नाई, कंगा पहिले पहुँच गए मांगे। तैं वाकई बहुत अइबहा है। उ तो हम हइये ही। तब्बे तैं कौनो बिजनेस में सक्सेस नाई भये। हमहू का लागत है ऐसे। काहे से केहू के जेबी से पैसा निकारे के लिए बहुत नरमी देखावे के पड़त है। ऐसा है, ज्ञान ना दियो हम्मे, दिए क हुए तो पैसा दियो। ज्ञान के कमी नाई है हमरे, कमी है तो सिर्फ पैसा के। ई सब हम मनोरंजन के लिए करीत है, एके वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है।